चले यार, पानी बरसत है, जाई पनिया लगा दी खेतवा में, बहत है। और जौन है, पटीदरवा जात है, इहूँ लागत है बरहा क पानी कटाए के खेते में डारे का अपने। ये बड़ी अच्छी बात कही। हम बतावत ही तो आज। आशीषवा, ए आशीषवा, आशीषवा रे! का बात चिल्लाता है इतना तेज पानी बरसत, तोका देखात ना है ना, आराम से बैठउ ना देता है। चिल्लात ना ना, देखा पटीदरवा गा है फरुआ और छाता लइके, पानी इतना जोर बरसत है और सब बरहा के पानी जाके अपने खेते में कटावा और ऐसे पहले सारे पहुँचा, यक्को पानी एकरे खेते में जाए न पावे। हाँ? ठीक है, फरुआ कहाँ बा? फरुआ या बाटे, फरुआ उठावा और सुना, अगर कुछु कहे, आना कानी करे तो हमें लगे तुरंते फोन करे, पहुँचब आज वही खेते में पछाड़ के मार के उलार ठीक है, ठीक है, हम चल देई फिर। हाँ।